भिनसार होइगा का? चिरैया चचियाए त लागी। अरे मोरे मैया हो, जतने सोवा बहिनी वतने देहिया अकड़ी जात है। यक्कई नींद हम सोए पाई थी बहिनी, उहे वाला रही थी 10-11 बजे जाए के हमरे औंघाई लागे। और कुल मिलाए के बहिनी 2-3 घंटा खाली सोए पाई थी। वकरे बाद बहिनी चाहे हम 2 बजे जाग जाई, चाहे 3 बजे जाग जाई, चाहे 4 बजे जाग जाई, और चाहे 1 बजे जाग जाई, फिर दोबारा हमरे नींद लाग नाई सकत। मारे चिंता के बहिनी, का जानी काहे ऐसे उलझन यस परी रहत है। औंघइये ही नाई लागत बहिनी दोबारा कि सोई जाई। भल भल करी थी कि सोई जाई यही जड़वा में, का करे उठी, मुला नींदिये ही नाई लागत बहिनी। भोर भए दिन चढ़ गया मोरी अम्बे, हो रही जय जयकार मंदिर विच आरती, जय माँ पहाड़ा वाली आरती, जय माँ ओ मेहरा वाली आरती, जय माँ। भोर भए दिन चढ़ गया मेरी अम्बे, हो रही जय जयकार मंदिर विच आरती, जय माँ पहाड़ा वाली आरती, जय माँ। सबेरे सबेरे बहिनी उठ के राम का नाम लिए के चाही, भाव भजन करे के चाही, त पूरा दिन बढ़िया से बीत जात है। अरे, अबहीं त केवड़वा बंद बा भितरिया, हमार पतोहिया नाय उठी है अबहीं का? देखत यह बहिनी, 6 बजि गए, एकदम अंजुअर उजरौटी होई गवा। अबहीं हमार एक्को पतोह उठबे नाय की, बूढ़ा उठि गई और पतोह परी सोवती है। काव कही बहिनी, इनके सब जनी से हम एकदम परेशान होइ जात है। मोटकी, ए मोटकी, अरे मोटकी पतरकी एक्कौ नाय उठी है भतार काटिन। जाई देखी बहिनी, नाय दिना चढ़े ऐसे सोवतिन रह जइहैं। अरे, ई तो अंजुअर होइगा। देखी हमार देवरनिया उठी बा कि नाय। वाह देखा, अबहीं खिड़की दरवाजा कुल बंद बा। आई फूंका पड़ जाए बहिनी, जब देवरनिया नाय उठी बा तो हमहिन का करे उठी यही जाड़वा में। चलत हई बहिनी, एक नींद और मारब, तब वही लागे उठब, नाही तो। अरे मोरी बहिनी, ये न कई दसा दिया, कपारे पे दिन चढ़ा बा। ये तो जवन घर्राटा मारत ये। रह जा मोटका, तुहका सवाई थी हम। मोटकी, ए मोटकी। जरा जाए बहिनी, ई बुढ़िया सौते में ना पीछा छोड़ती। जागती रही थी तब तो पो पो करतीन रहा थी, सोई जाई सपनवा में आवा थी। मोटकी मोटकी करे। अरे मोटका, अब रहे दिया सपन देखे का, भिनसार होइगा। मोटकी, ए मोटकी। अरे मोरी मैया, ई तो फुरे हमार बूढ़ा खड़ी है। का वाय बूढ़ा? सबेरे सबेरे चिल्लाई लागे। अरे मोटका, 8 बजती ब्या, आ कहती है चिल्लाई ना। त का भाई 8 बजती ब्या बूढ़ा? इतनी ठंडी में सबेरे ही इनके डकैती परी गए। का जानी का करे सबेरे ही उठे। अरे मोटका, जाके देखा चटकिलिया वटकिलिया पता है, माँज सहित के चूल्हा उल्हा बारी देहे हैं। भैंस बहिरियाई दिहिन, गोबर काढ़ी लिहिन, आ तू सब जनी वहीं परी है। आई हुए, चटकिलिया का पता है अकेला ही बात करबै करे, हमरे तो दुई जनी है। अबहीं जब छोटकी ना उठी बा तो हमहिन का करे उठी बूढ़ा? बूढ़ा हमारिन खपड़ी आए के चटी है, छोटकी के ना जगौतीन जाए के। जा भतार काटो, पटियैतिन मचूरी है उ सब जनी। अरे तू बड़ी हुआ, पहिले तू उठबू, तब तोहरे देखी दाखा तो छोटकी उठे। काहे बूढ़ा, सारी जिंदगी हमहिन तो सबसे पहिले उठी थी। अब देवरानी आए गए तो वहू तो कुछ करे के चाही। मने देवरानी आए गए तो तू परी रहबू, अकेले उहे करे। हाँ तो जा कहि दिया मांजे मांजे, अबे उठब तो गोबर ओबर बहाउब, जब घाम वाम निकरे तो। अहि रे मोरी मैया, एकदम से मति भ्रष्ट होई गए बा एन्हन के। हमार ना, तहार मति भ्रष्ट होई गए बा बूढ़ा, यही जरा हम सबेरे ही सबेरे ही उठावे चली आवत ही। अबहीं हम उठब उठब ना, जा, है नाही तो। उखरी परा भतार काटो, जाई देखी छोटकी उठी बा कि ना उठी बा। गए बुढ़िया टुढ़िया, हमरे पाछे हरदम परी रही है बूढ़ा, छोटका के ना उठौतीन। यही जाड़म चली टहल करी, यही ठंडी में बढ़िया रजाई ओढ़ के परा रहे, का जानी कब टहली करे। आ जा रह जाए, का जानी कब रजाइया भुइयां में गिरी गए। अब के ओढ़े यही ठंडी में रजाई उठाई के, ऐसे ओढ़ ली रहब, हाँ, नहीं तो। हाँ? यह देखा, अबहीं एनहू नानी का जूनी नाय भई बा। दखिनाही, ए दखिनाही। यह देखा, कुंभकर्ण भए हैं। 8 बज गए, आ इनके सब जनी के अबहीं सिरहिरी नाय आई बा। दखिनाही, ए दखिनाही। जा बूढ़ा टूढ़ा, सपनवा में आए के परेशान करत ही। अरे मोरी मैया हो, के मारत बा दादा सबेरे सबेरे? अरे मोरी मैया रे, ई त बूढ़ा हुआ। चिन्ह गयू? का बा बूढ़ा? भिनौखा मारे है, बत्ती मचाई देहे है। अरे 8 बजत बा, अबहीं तुमका भिनौखा बा? उठबू, कुछ मजना सैंतना करबू कि नाय? ऐसे परा रहे। हमही चूल्हवा उबारी, हमही सैंतवा करी, हमही बर्तनवा मांजी। बर्तन मांजत मांजत हमार हाथ करिया होई जात बा। बड़की जीजी से नाय कह पउती कही हम मांजी वांजी दी। आज हमरे ठंडी बहुत जोर लागत बाटे। आज हम उठब उठब नाय अबहीं। कह दिया मांज वांजी दी बर्तन, तब अब्बे उठी के खाना वाना बनाउब 12-1 बजे ले। आही रे मोरी मैया, एतना नाय पाला परत बा जेतना तोहरे सब जनी के पाला लागत बा। हम ना मनई हुई, भिनौखे से उठ के नाचत हई, यह कोठारी से वह कोठारी। त तुहका के कहत बा बूढ़ा, यहर वहर नाचे? जा तुहू वाला जी रहा रजाई ओढ़ के। हाँ, सही कहत यहा। कुली घरे चला रजाई ओढ़ ओढ़ वल्ला। आ गोरू बछरू ऐसे भूखे मरे। अबे 10 बजे बुढ़ऊ आई जइहें खेते से, उनका खाना चाही। आ तू 12 बजे चूल्हा बरबू। तुहू बुढ़ऊ तो मारे है, अत्ती मचाई देहे है। एतना तो गेदहरा नाय भूखाते, जेतना तोहरे दू जने भूखात है। आही रे मोरी मैया, देखती यहा बहिनी इनके सब जनी का बोली भाषा। बोली भाषा न देखा बूढ़ा, हम उठब ना अबहीं। अब हमका परेशान न करा, एक नींद और मारी ली तब उठब। हाँ? अरे मोरी मैया, अरे मोरे बापा, परी रहा भतार काटियो, सोवा। भिनौखा भवा नाय कि बुढ़िया जीव का आफत कई दिया था। आज हम उठब ना, जब बड़का बर्तन वर्तन मांज देइहें तबे उठब। बतावा बहिनी, तीन तीन पतोह रहे कवन फायदा, जब कुल टहल अपने करे के पड़े। परी यहाँ नानी ने गयन बर्तन माजन, बहारन, सैतन, और यह गोबर बहावत है। अरे बूढ़ा, पतोहिए कुली नैहरे चली गई हैं का? तू गोबर ओबर बहावत यहाँ। देखत यहाँ बहिनी, अब कवन जवाब हम दी? बहिनी, अब सच्चाई बताए दियब त कुल मिला हमार हँसी उड़ाई है। आई चटकीलिया, अरे बहिनी, ई तो बहुत चुगलखोरी बा। ई तो गौवा भर मा फैलाई दे ई बतिया। का हो अम्मा, कुछ बोलत ही ना आया? नेउते वउते गए हैं पतोहिए का? अरे नाही बहिनी, तीनों मिला के बुखार धइले है बाय। बुखार? तीनों जने की इकट्ठे? अरे बहिनी, का हुआ बीमारियों पूछ पूछी आवत है? साथे साथे रहत हिन, कुल मिला इकट्ठे पकड़िन लिहे बाय। अच्छा, तबे कही कि आज तू गोबर ओबर तू ही बहावत यहाँ काहे का? भतार काटो, चाहे केहू फिकिर रहे चाहे ना, इनका बड़ी फिकिर रहत है। लागत बा ई बुढ़िया हमसे झूठ बोलत बा, कुछ दाल में काला जरूर बा। सही सही बतावत ही ना है बूढ़ा। काउ कही बहिनी, हमार पतोहिए वैसे है, तो गाँव देश के मनई के हम कहाँ ले रोका? जेका जवन कहे के बा तवन कहबे करे ना। हम तो एकदम परेशान होइ जात है इन्हन से। इतनी टहल कई डरायन बहिनी, अबहीं एक्को मिला उठी ना है। जानियो, का हम करबई करी? अरे माई, तै गोबर बहावत है? का करी भैया, एक्को मिली उठी ना है तो का करी, बहाई ना। अब गाँव देश का मनई का कहिहैं कि इतनी टेम होइ गए, अबहीं इनके सरिया मा का गोबर ना बहाई गा। बतावा ले, दू दू जनी के भौजाई के रहते, और तू चली है गोबर बहावत। कुछ ना अम्मा, ई भैया का गलती हुआ। आज दोनों भैया दोनों भौजी का कंट्रोल में लेहे होते ना, तब ई दशा ना होत। का बारे पद्दनवा, काहे इतना गुस्सा है सवेरे सवेरे? ये देख लिया भैया, देखत है माई गोबर बहावत बिया। का रे माई, कहाँ गए कुल मिला? काहे इतना गोबर बहावत है? अरे भैया धीरे बोला, नाहीं टोला पड़ोसी सुनिहैं तो बड़ी बदनामी होई। अच्छा का भा रे माई, कहाँ गई कुल मिला? काहे इतना गोबर बहावत है? अरे भैया, कुल मिला अबहीं सोवतिया हैं। सोवतिया हैं? तब तू गोहराए ना पे वनहन का कि जाए के काम करत जा, तू अपने आए गोबर बहावे लागियो। तहु अम्मा तोरे नखड़ा ज्यादा नाई। जब दू दू ठी पतोह हैं, तो तुहे कवन जरूरी बा टहल करे? आए हऊ देखावे सबका। अरे तुहे भगवती माई हेंगाई के लइके जाए, तोहार नानी न उठाई तबै त जगाई। 4 बजे से गोहरावत है कुली का, बड़की के गयन उठावे तो कहत बिया छोटकऊ के जा कहा, छोटकी के गयन उठाए तो कहत बिया बड़कऊ के जाए के कहा। अच्छा, अपने मेहरारू तो हम चौथाई अब्बे सोझ करी थी। मुला भौजी का मनही भैया बढ़ाए हैं अम्मा। का वा रे रमबक्सा, हम केका बढ़ाए है? भौजी का और केका? देखत हया, इतनी ठंडी मा माई आए के गोबर काढ़त बिया। हमई सब जनी अबहीं परी यहाँ रजाई ओढ़ ओढ़। अरे बापा रे, राम राज चलत बा यार। राम राज ना भैया, मोदी राज चलत बा। तू ही सब जनी अपनी अपनी मेहरारू के मन बढ़ के है। हमार मेहरारू आए जाए ना, ये सब करे तो का सोझ कई दिया। रही जा, यही लागे हम मोटका को बुलावत। मोटकी, ए मोटकी। अरे मोरी मैया रे, झिनकुआ का बप्पा गोहरावत है का? का बा झिनकू के बप्पा? अरे माई रे, अरे दादा रे। अबहीं तो मारेन हई मोटका, अब्बे तुहका लतियाउब। का वा उछिन्नी गाड़ू, का वा सबेरे सबेरे भड़की गवा हया? काउ करे हई जौन मारत हया? चुप, चुप्पे रहे मोटका। अबहीं पूछत यहाँ काउ करे हई? महतारी हमार केतना ठंडी में उठ के गोबर काढ़त बिया। अब तू रजाई ओढ़ के बलरी हई। हाँ तो के कहिस बुढ़ंचा का गोबर बहावे का? अबे हम उठी तो तब बहाई थी ना। हाँ, 12 बजे तू उठबू तो 12 बजे सरिया गोबर जाए। ले बूढ़ा टूढ़ा, अब तोहरे करेजा में ठंडक पहुँच गई, मरवाई दिहियो, तोहार छाती जुड़ाई गई। बोलबू मोटका, बोलबू अबहीं तू? ना करब उछिन्नी गाड़ू, कुछ ना करब। हाँ, काहे हमका तू मारे हा, कुछ ना करब। अब तो जौन करैया रहे, उहा ना करब, जा। करई तोहार माई। रहि जा, हमार नानी काव करती हैं, वनहु तली बलाई। चमेलिया का माई, ए चमेलिया का माई। हाँ, का वाय? तो पता ना भागता, इनका हम अंघई भगाई। अरे मोरी माई रे, अरे दादा रे। अरे भगवती काटा आँखिया फोड़ दिहिस रे। नानी, परी सोवत यहाँ है, हमार माई उठ के टहल करती बा, और ये मजे से वाली है रजाई में। अरे मोरी मैया हो, अरे भगवती काटा मार डराई। अरे अपने माई कहे में हमका मारत बा, अरे ग्वाल लागा हो। अब्बा चिल्लाबू तब्बा और मारब तू। काहे के मारत है उछिन्नी गाड़ू, काहे के मारत है? ये तनी टेम होइगा सोवे के जोनी होए। तो का करी, यही जड़वा में उठ जाई भी ना उखाए। ई बतावा, हमरे माई ले तू कमजोरी है यो? भिनौका से हमार माई अकेले उठ के टहल करती बा, और तू परी है रजाई ओढ़ के। अच्छा, ये नहीं बुढ़ंचा आगी लगाए हैं, तबे तो कही। अरे जा बूढ़ा, तोहार खटिया निकल जाए, का जनी कहिया जाबू। हे, जबान सही निकालू ना, अब्बे और पाऊ। हे, जबान तू सही निकाल। ज्यादा हमसे चाय चाय किहा ना, इतनी ठंडी में उठ के चली सबेरहिन काम करी, आ सर्दी पकड़ ले तो चली हम झेली। आज तो हमरे ऊपर हाथ उठाई दिहा, आइंदा हाथ उठउबा तो पकड़ के तोहर हथवई तोड़ दिया भगवती का लोटू। हाँ? जा, जब तोहार माइन कुल करत हिन तो नहीं आज करिहैं, चौथाई फिर सोई जा। अरे मोरी माई, अब का होए रे? यन्हन तो कंट्रोल से बाहर होइ गए हैं। अरे भैया, उहई तो। अरे भैया, तोहरे सब जने बढ़ाई दे है, नाहीं आज इतना ना बढ़तीन सब। हमार मेहरारू ऐसा करत ना, तो मार के भगाई दी। अरे ससुरऊ, ज्यादा उछारा ना, आइ जइहैं एक साल में तोहरऊ नानी, तब देखी थी कितना कंट्रोल में रखा था। मेहरिया उते कुल भुलाए जाबा। हाँ, हाँ, देख्या भैया, देख्या। अरे दहिजरा के पूता, आपस में ना लड़ा, कौनो दिमाग लगावा, कैसे इन्हन का सुधारा जा। हे माई, एक ठू आइडिया हमरे दिमाग में आए। कौन आइडिया भैया? सुन माई, जाने? हाँ रे भैया, अबहीं सही दिमाग लगाए। सही कहत हई माई, जैसे हम कहत हई वैसे तय कर दिया, कोई इन्हन एकदम सही होइ जइहैं। ठीक बा फिर भैया। ए पदनवा, कनवा यहरिया ला तही से बताई। ठीक बा माई, चला अब इहे प्लान सही रहे। भैया पद्दन। का बा माई? रह जा देखी भैया, कौनो देखत तो नाहीं है। जानत है भैया, सोचत हई कुल खेतवा और कुल घरा तोहरे नाव लिखी दी। सही माई? और का भैया, देखत हा, दुई जनी हईन एकदम अपने मन के भय हैं, न घर का एक्कौ टहली करे और न खेती बारी करे। जब कुछ करबे न करिहैं उनके दोनों जनी, त का करे उनके सबका दियबे करी हम खेत बारी। बस दुई चार दिन रुका, चली कुल खेतवा और कुल जमीनिया, घरा दुआरवा सब तोहरे नाव लिखी दी। ठीक बा माई, त हमरे नाव लिखी दे, हमार मेहरारू आए त कुल सेवा तुअर करे और घर दुआर खेती बारी सब संभाल लिए हमरे सब। अरे मोरी मैया रे, अच्छा ठीक बा भैया, तू परसों तैयार रहे, अच्छा? ठीक बा माई। अरे मोरी मैया रे, ये न कई बूढ़ा का दिया। अरे जिज्जी, हमहू सुनती रहे। अरे ललकी, ई तो गजब होई। बूढ़ा कुल खेतवा, घरा दुआरवा सब छोटकू के लिखी देई है, तब अपने सब काव करा। अरे जिज्जी, उहे तो हमहू सोचत है। देख ललकी, अपने सब टहलिया नाई करा जात रहा, वही के मारा बुढ़िया यस करत बे। ए बड़की जिज्जी, यस करा कि आज से सबेरहिन उठ के सब टहल कई डरावा जाए। बूढ़ा जबले उठे तबले सब काम होई के फिट होई जाए। सही कहे ललकी, अब तो बुढ़िया के सेवो करे के पड़े। नाय बहिनी, कुल खेतवा बरिया सब बुढ़िया लिख दे छोटकनू का, तब अपने सब काव कर बहिनी, घंटा बजाओ बैठ के। ए जिज्जी, टाइम पास ना करा, जल्दी चला जल्दी। हाँ ललकी, चल जल्दी घास काट के लइके आई, जल्दी गोबर काट के बहाई। अरे माई, बस तगड़ा दिमाग लगाए। देखे भैया, कैसे दोनों जनी नाचती हैं। अब सही काम भा। अरे भैया, वही देखे रहा काव काव हुअत है। संझा होई के, चली छगड़ियन का बांधी दी। अरे हे अम्मा, रुका, रुका, हे अम्मा, कहाँ जाती है? जात है छगड़ी बांधे, और कहाँ जात है? अरे जाए अम्मा, हमरे सबके रहते तू छगड़ी बांधब? जा बैठा तब तबार के, जा आराम करा, जात है हम छगड़ी बांधब। ठीक बा, फिर जा बांधा। बतावा बहिनी, हमरे सबके रहते बूढ़ा हमार छगड़ी बांधे आए रही। जाए बहिनी, छगड़िया बांध दी हाली से, घसियो लावे जाए के बा। राजमवा निरावे लायक भा बा, चली निराई जाई। नाहीं खराब होइ जाए। अरे हे अम्मा हे, कहाँ जाती? कहाँ ठंडिया में तू परेशान हई अम्मा? अरे जात हई राजमा निरावे, और कहाँ जात हई? देखत ना है मारे घास के जामि गई बा, सब खराब होइ जात बा। अरे अम्मा, अब हमरे सबके रहते तू राजमा निरउबू, उहो एतनी ठंडी में? जा अम्मा जा, जा तू रजाई ओढ़ के वल्ला, हमरे सब अब निराई लियब राजमा वाजमा। ठीक बा फिर निरावा। ए जीजी, चला एक नाली तू पकड़ लिया, एक नाली हम, हाली हाली निराई डावा जाए। हाँ हाँ ललकी सही कहत है, चल। वैसे जीजी ढेर खर त नाई ना, मुला एकर पतिया खरखरात बहुत बा। अब बहिनी खरखराए चाहे फरफराए, निरावा कौनो खान। आधा से ज्यादा निराई लिया गा, थोड़ी कौर बचा बा, चला हाली हाली निराई लिया जाए। लिया जीजी, हमार त पूर होई गए नाली। हमारा पूर होई गए बहिनी। अरे ललकी चल हाली हाली, अबही बहुत टहल बची बा। अरे बहिनी, यस दिमाग लगायन कि एकदम दुइनो मिली नाच रही हैं, नाच रही हैं। का बताई बहिनी, टहल नाई आटत बा दुइनो का। अरे अम्मा, ऐसे निखरहरे काहे बैठी? खटिया बिछाए लेहे हुआ तू, चटाइये बिछाए लेहे हुआ तू अम्मा, काहे भुइयां में बैठी है? अरे तिनची घाम लागत बा, यही घमौनी करत हई। हे ललकी, मौका मिल गवा बा, जा कटोरिया में तेल लाए आओ, ऐसे कंघी लेहे आए। लाओ बूढ़ा का मीज खोंदी दिया जाए आज नीक के। सही कहू जीजी, तबे तो बूढ़ा खुश होइहैं। हाँ, तबे अपने सबके नाव खेतिया बारिया लिखिहैं, नाहीं कुल छोटकनों के दे दइहैं। नहीं नहीं जीजी, बुढ़िया के सेवा करे बहुत जरूरी बा। हाँ लिया जीजी, लिया तेलवा, ठोका अम्मा के। हे लाओ अम्मा, गोड़वा दिया, हम गोड़वा मीजी। अरे मोटकी, केतना तेल लगउबी? पूरी कटोरिया हमरे मुड़वा धई देहे। अरे अम्मा, सरसई के तेल बहुत फायदा करत है। ठोकाई दिया अम्मा, ठंडिया में तोहार मुड़वा पताए ना। ठीक बा, ठोका। वाह भैया वाह, एतना बढ़िया दिमाग लगाया कि एकदम राहे लाग गई सब जनी। अच्छा हे अम्मा, कहिया जात हऊ खेतवा या जमीनिया लिखाई कुल? काहे रे ललकी, तहिका काव करे के बा? अरे अम्मा, अब तो हमरे सब खेतिया बरिया घरा दुआरवा कुल संभारी लेहे हई, तोहार सेवा करत हई। अब तो हमरे सब कहीं सेवा लगउबू कि नाय? चल के तीनों जने के नाव कइ दिया, छोटकनू का अलगे, हमार अलगे और ललका का अलगे। अच्छा, चली तोहरे सब जने के नाव आपन खेती बारी, घर दुआर, जर जमीन कुल लिख दी, अब अपना बैठ के भीख ही मांगी। अरे ई का कहती है अम्मा, तू ही तो कहा दी रही हो कि इनके सब टहल वहली नाय करतीन, वही नहीं छोटकनू के नाव जात है लिखि दिया। हमरे सब काम वाम करत है तो चला हमरे सब के नाव लिखा। अबहीं जबले हम जिंदा है तबले खेती बारी घर दुआर कुछ न बाटे, जौने दिन मरी जाब वही दिन फीता लगाए के नपुआए ली तीनों जनी। अरे मोरी मैया रे, एकरे माने बूढ़ा तू झूठ बोलती रही का? दैया रे दैया, बूढ़ा खेलाड़ी खेली गई का? हमार माई काहे खेलाड़ी खेले मोटकऊ? ई सब हमार पलान रहा। अब हमरे बेटवा के पलान सक्सेस होइगा। तोहरे सब जनी लालच में आइ के खेती बारी घर दुआर कम से कम संभारी लिही। अरे मोरी मैया रे मैया, खेत निराई निराई 3000 के फेशियल आपन बेकार करवाई दिहन। घामे में टहल करत करत मारे न आपन मुँह करिया होइगा। सोचे रहन बूढ़ा खेतवा बरिया लिखि दइहैं, मुला ये तो खिलाड़ी खेली गई। अरे मोटका का भवा, कम से कम यही बहाना सब जनी आपन घर दुआर तो संभारी लिहिउ। अब हमें टेंशन नाई ना, अब हम जान गएन कि तोहरे दुनो जनी खेती बारी, घर दुआर, गोरू बछरू सब संभारी लियाबू। बूढ़ा तोहार ऐसी के तैसी। सोचे रहन बूढ़ा हिसवा बाँटि दइहैं त अलगे होइ जाब, मजे से रहब। केकरे साथे अलगे रहबू? जब हम अलगे न हुअब त केकरे साथे रहबू? हैया काटू, तू तो बोले ना, जवन दिमाग लगाया कि टहल करत करत एकदम करिया होइ गयन। अरे चमेलिया के माई, रिसिया ना, इतनी मेहनत तुहू भौजी कई दे है कि देखा खेती बारी एकदम चमक गई बा। अरे अड़ोसी पड़ोसी सब परेशान होइ गए कि गजब इनके पतोई है, घर दुआरवा संभारी लिही। अच्छा, बस ऐसे दोनों जनी मिलजुल के रहा और आपन घर दुआर संभारा। आखिर का हम खेतवा बरिया लइके जाब, तोहरे सब जनी लियाबू। सही कही अम्मा, एकदम सही कही अम्मा। आखिर घर दुआर हमरे सबके हुए, हमरे सब ना संभारब तो के संभारे? हाँ, अबहीं हमार मटकी समझी। त भैया बहिनी टुकुर टुकुर देखत का है सब जन? हमरे सब तो आपन घर दुआर संभार लिहन, अब तोहरे सब आपन संभार लिया जा। अब वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाया।